तुम अगर साथ देने का वादा करो, तो यही मस्त नगमे सुनाता रहूं। तुम अगर साथ देने का वादा करो, मैं यूं ही मस्त नगमे सुनाता रहूं। तुम मुझे देख कर मुस्कुराती रहो, मैं तुम्हें देख कर गीत गाता रहूं। तुम अगर साथ देने का। हमरी ताई तो आज तक तोहरे मुँह से जोब नाई टूट। आय, कौना भतार काटी ताई तू गाना गउबा? बतावा ले, बतावा, यहाँ बैठ के गौनई करत हैं, गाना गइहें देखि देखि सबका। का करत हैं यहाँ बैठ के, बतावा तो हमका तनी। अरे कुछ नाय करत हई रे मोटकी, यही गइया के ताकत हई बैठ के। दहिजरू का पूत, गइया के ताके ओके पेट भरे, आय, कि कुछ चारा पानी का बंदोबस्त करबा? चलबा कहूँ कोयर भूसा का व्यवस्था करबा कि यहाँ बैठ के गइया के निहरबा और गाना गउबा, तब ओकर पेट भरे? देख मोटकी, हमार दिमाग तो खराब ना करे, जाने। नैहरे से गाय मंगाए है, तो नैहरे वाले कह द्या कि वहीं से ओकर राशन पानी और चारा चौरा कुल भेज दें। काहे ना तुहू चलता हमरे नैहरवा, आय? वहीं चला हौदी झारा, हौदी धोवा, काछा, गोरू का चारा पानी द्या, गोबर पानी करा, गोबर बहावा, सरिया काछा, और चारो काटे बैठ के बरसीम ओरसीम काट लाया खेते में से। ऐसा ही तो उखड़े का सीजन चलत बा, सबके खेते में से जाए के गेड़ो छील लाया, और वहीं तू रहा, वहीं हमहू रहबे। तोहें तो भेज देइत है ना समय समय पर जब तोहरे काम परत है। हाँ, हाँ, हमें तो भेजिन देवा तू। दहिजरू का पूत, बियाह करे गा रहे त जौन बड़ी बड़ी डींग हाँकत रहे बाप पूत मिल के कि हमरे 52 बीघा पुदीना बैठाइत है, कहाँ चला गा पुदीनवा, कहाँ घुसा पुदीना? बाप पूत के पिछवाड़े में चला गए, आय? हाँ, नाय बा हमरे 52 बीघा खेत, तो का करी, 2 बीघा खेत बा, तो तहार बाप पूछत रहा तो का करी, कह दी हमरे कुछ नाय ना, भिखारी है, दलिद्दर है, आय, जीरो बटा सन्नाटा बा हमरे। तोरे कुछ नाय रहा, जनम के दलिद्दर भिखारी रहा तो कहीं ना देख चाहत रहा है, आय? लाई के दूसरे की बिटिया के मूड़ काट के फंसाई लिया यही में। तहार बाप तो बियाहवा करे के ना तैयार रहा, का करी, कैसे कैसे लगाए बजाए के बियाह होई गए तो होई गए अब। हाँ, दहिजरू के पूत, अब तो होई गबे कीन, वह नाय करन कि दूसरे मेहररुन के नाम बैठ के मूड़े पे और मूड़े के बार कुल ले टकला होई गया तू। देखा, बकैती ना करा हमसे, कोयरवा अरवा कहूँ से व्यवस्था करबा कि नाय? देख मोटकी, हम कुछ व्यवस्था ना कर पाउब, जाने, भेजवा दे अपन गाय भैंस, नैहरे चली जाए। हैया कटऊ नहीं के, जब तोहरे खेतिया बरिया जरी गवा, त का तोहरे पैसा कौड़ी जरी गवा? आय, तू मोला नाय खरीद सकते, दुई खरही पैरा करी खरीद ला, काटी काट खियाई जाए। कह दिया ना मोटकी, नैहरे भेजवाए दे, अब मोर दिमाग न खराब कर। हाँ, हाँ, नैहरे भेजवाए दे, एकरी ताई तो मुँहा चढ़बे करे तहार, और एक लोटा से कम दूध दही नाय पियलत्या। कुल हमइन खाइत रे मोटकी, तै नाय खाते, आय? तू खा, और तहार लड़के बच्चे खाए, तहार पूरा परिवार खाए, जाने? और तू नाय खातू मोटका, तू तो एक एक लोटा ढकोला तू बैठ बैठ। अपने विधा तो बाप से मांग के लेके आऊ है गाय भैंस, अरे विधा थोड़ा मांग के लेके आऊ है। पौआ पसर जौन बच जाए खाए पिए से इनके, तौन लायक हमका दे देइहैं, तो कम मरिहैं ताना हमेशा। तू का ताना तूनी नाय मारत हई, जाने कि नाय, जौन कही तौन सुन ले बस। तुमसे बहस करे के हमरे पास बिल्कुल टाइम नाय ना, हम बहुत बिजी हई। जाओ, जाओ मोटकी, बिजी रहो, जाओ। हाँ, दहिजरू के पूत, तू तो चाहबे करत है, हम बाजी बाजी मर जाई, अपना बैठ के खटिया कर तूरा। ई बतावा, जब तू कोयर पताई के व्यवस्था न करबा, तब लइया छोड़ के चरावा कहूँ। देख मोटकी, हम बताई देत हई, हम कुछ न करब, जाने, न हम चरावे ले जाब और न चुरावे और न कुछ खरीदे बजाउब, मेरे तो पैसा रुपया ना रखा बाटे, जाए छोड़ के हाँक दियो का। काव कहा थे, छोड़ के हाँक देबा? अरे दहिजरू के पूत, तुमका उ मरान मारब ना कि उल्टिन जाबा सीधे। हाँ, आया, आया, भरी भरी लोटा ढकोले तब तहार बताई हम। जाओ, जाओ मोटकी, जौन करे खोए मोर कइले, जाए, जाए ते। गुलु, गुलु, गुलु। चल, यहीं में से ले लेवा जाए ललकी। हाँ, बड़की दीदी, चल, चल। जल्दी करा बड़की दीदी, नात के आई जाए। चल ललकी, तहूँ दे दे। अलावा बहिनी, दू चार लहना हमहू ले ले। हाँ, नहीं तो। चला बड़की जीजी, ले ले, अब जल्दी जल्दी निकल चला, ना तो अब दखिनाही देख ले तो जान ला कि बहुत बिगड़ा कई दे। चल ललकी, चला भैया, अब लाद लेहन दोनों जनी, अब कल्ले में खसक ले यहाँ से। के हुए हो? आय? के हुए हमार पैरवा लाद लाद ले ले जात बा कुल? अरे बाप रे, अरे बड़की जीजी, लागत बा दखिनाही आई गे का? हाँ रे ललकी, हमहू के तो लागत बा, अब का होई? अरे बड़की जीजी, ई का तोहरे लोगन करत बाटू बहिनी? आय? पैरवा हमार कहाँ लाद लाद ले ले जाती हो? अरे हमार दखिनाही आई गए रे नैहरवा से बहिनी। अरे हमार दखिनाही तोका बहुत कस के मोहान रहेन बहिनी। अरे हमार बपई रे बपई, अरे दखिनाही, कैसे हमार एतना दिना बीता तोहरे बेगर बहिनी, पूछो ना, पूछो ना बहिनी। तुहें देख के तो बहिनी बहुत खुशी भई हमका। अरे बड़की जिज्जी, पहिले ई बतावा, हाल चाल तो बहिनी बाद में पूछू हमार। हमार पैरवा लइके कहाँ जाती हो बड़की जिज्जी, आए बतावा? तोहरे लोगन का पता बाय कि अब्बे हमार घरे के मनई के देख लेइहें, जान जइहें तो लाख लाख से गारी देइहें तोहरे दुनो जनी का। एक करम तोहरे सबके छोड़िहें नाई बड़की जिज्जी, का बतउबे करी राम। का रे, का दखिनाही, आय? अब पैरो तोहरे लोगन से पूछ के हमका लइके जाए के पड़े रे? लेहना हम पैरा का ले ले हई, मार ये ऊ करे हई, बड़की घर वाली बनी हई, परिवार वाली बनी हई। हमरे लोगन के परिवार ना है का? तू अच्छी परिवार दे रही हो। तो घर में पूछिए तो बताइ दियो कि का जनी के लइके गए। हमें का पता, हम बैठ के पैरा रखाई सारा दिन। अब बहिनी खेत खलिहाने पैरा मनई पुरोट गांजी रहत है, और जो इनका काम लागत है, हाथ गोड़ सेकत आई मनई ले लीस, और गोरू बछरू नीचे डालत आई ले लीस, ओछरा, अब बहिनी अपन इस्तर बिस्तर बिछावत आई मनई एक आध बोझ ले लीस, आ का तार पूरी खरैया थोड़ो ना उठाए ले जाए क्या? देखो जिज्जी, बुरा ना मानियो हमरे बात का, कुल चीज तो बहिनी नीक लागत है, लेकिन ई चोरी चंडाली, ई बहिनी हमका नाई नीक लागत है। अब बहिनी आज का तुम्हारा पैरा उठा ले जा, और भियान का तोरे लोगन ऐसे लब्भा बड़ा रहा है, औरो कुछ उठा ले जा, तो हम कहाँ तक बर्दाश्त करब, कहाँ तक सबसे झूठ बोलत फिरब? ई आदत हमका बिल्कुल नाई पसंद बा जिज्जी तोहरे लोगन का, जानो, चाहे नीक समझो और चाहे बेकार, तोहरे सबका हमेशा ई नौटंकी होई गवा। आए दिन जब देखा तब आपन पैरा पूरा बेच के सब जने पैसा ऐंठ ले जात हो, बैंक में धर के बैंक गरुआवत हो, नारायण गिनत जात हो। अब बतावा, हमरे 8-10 ठो चौवा है, हम उनका काव खियाई? करे ललकी, दोस्ती व्यवहारी रहत के कौनो चीज ताई, आय? कि हम दू लेना पैरा काव ले लेन, मार गोहरट करे हो सब जनी मिलके। बतावा ले, हिरन जनाए ले है हमरे लोगन, हिरन जतहार, पैरवा ले है। जा बहिनी, बहुत जीव के फैलाहरी रहू सब जनी। जब पैरा तोरे सबके ना समात बा कि पैरा उठा ले जाती है, तो और काव देबू? तो मेहरारू हम हई, हमरे घरे जौने चीज होत है, सरे ओखरे पहुंची रहत सब जनी, उठा उठा तुरंते हम दे देत है। का हमरे खेती काटी रहत है रोज, हमरो मोल बेसहाय आवत है बहिनी, वहू में पैसा लागत है। बतावा, अब के एक लुकी छुआई दे और सारा पैरा जल के स्वाहा हो जाए, तब का करबू तू? कैसे कौन दहिजरा के पूत और कौन भतार काटी हमारे पैरा फूके, आय? ओके हाथ गोड़ न तूर देई हम। अब जमाना देखा बहिनी, अपना सामान और मनई कुछ पूछबो अछबो ना करे, जानू। एक तो चोरी और ऊपर से सीना जोरी, जौन जमाना चलता बा। बड़की जिज्जी हो, अपने घर के मालिक मलकिन हम ना होई, जानू। हमारे माई ठी मनसेधू बा, वो मालिक हुए और सास ससुर है, वह सब मालिक हुए, वह सब जौन कहिए तौने होते। अरे तू का पैरा चाहत रहा, एक टोक पूछ लिए हो तू, काम मिनहा थोड़ो करते, लेकिन ई चोरी चंडाली हमका नाई निक लागत। चटकिलिया हमका पहले कहती रही है कि इनके सब यही मेर के हैं, लेकिन हमरे विश्वास नाई पड़ा है। आज आँखी देख लेन, अब विश्वास पड़ा हमरे। काव किहन रे, काव तोरे घरे हम चोराइन लुकाइन, आय, जो हमार चोट्टिन में नाव निकालत है तोहने? तो उ दहिजरा के पूत बनवरिया जौन बा, वही के जाति हमका चाहे जौन हुए, या चाहे जेके बोली बिसेड़ी हमका सुने के पड़े, नाई हम केहू के बर्दाश्त करे वाली नाई रहन है। उनसे हैया कटौस कहन कि पैरा ना बेचो, पैरा ना बेचो, लेकिन वह अपने माई के बहकावे में आई के सारा पैरा बेच लिहे। अनाथ आज दिन हमका ई ना देखे के होते, जेके मुंह ना देखे के ओके फलान देखे के पड़त है, वह हाल भय बा। हाँ, ई सब बड़ी पैरा वाली भय हैं। हाँ, नहीं तो। और जान तू, ऐसे खरही के खरही, पुरोट के पुरोट, पैरा हमार अम्मा दई देती, जौन बाटे सूदे चमारे का, ओढ़े बिछावे के ताई, गोरू बछरू खवावे के ताई। जानो, इतना पैरा के अकाल ना पड़ा पूरी दुनिया में, जितना पैरा ताई तू बहस करे चली जाओ वहाँ से घूंघट काढ़े। बड़की जिज्जी बताई देती, मेरे घूंघट के तो नाव लेवा ना करा, ना हमार दहिया सुलुग के आग हो जात है आग। ए दखिना, हमहू बताई देत हई, हमहू ज्यादा चूचा ना करा, जानो, और ज्यादा तोरे मिर्चा लागे तो बस सारी खरैया ढोए ले जा, तुम्हार कुछ ना कह पाबू। अरे बहिनी, गजब का जबरदस्त हई बड़की दीदी, तो देखत हो कौनी मेर गुर्रात हई बहिनी। मार के खरई पैरा तो हमरे कुकुर बिलार हगे मूत के छिछक लेदर करे रात सोत जागत है। तोने पे आ है हमसे पुरवर ताई ये झगड़ा करे। अरे बहिनी, ये सबके दलिद्रपन सवार होई बा कि जात के एक ठी पैरा पूरा ताई चार ठी बात सुने जा, जानो। इधर सबका हाहा गियन ले बा, हाहा। ऐसे लागत है पैरा ना होई बा, दहिजरा के पूत, इहो सोना होई बा, सोना। ले, ले जा अपन पैरा, हमें तार पैरा पूरी नहीं चाहिए। अरे बड़की जिज्जी, हम ई ना कहत हई, हमरे कहे के मतलब हुए कि जे आला मलकिन बा, ओसे एक टोक पूछ ले होते तो का बिगड़ जात है? बस करा, बस करा, ज्यादा बहस करे काम ना है ना हमसे, हमरे पास टाइम ना है इतना फालतू के।